भतार काटो लोग रोज हमें बनावे खवावे के धमकी दियत रहीन। ए ललका दीदी, हुआँ देखो हो, एक ओर मटर पनीर के सब्जी बना है, एक ओर गाजर के हलवा बना है। देखत ही ललका दीदी बुढ़नचो के कारनामा, बुढ़िया भतार काटी के लीला। देखो, अपने बिटिया के लिए मटर पनीर के सब्जी, गाजर के हलवा कुल बनावत खवावत हईन। अरे झिनका, बनोइहें काहे नाहीं, वे उनके बिटिया हईन। अब्बे हमरे सबके घर से केहू आए होत, नात बात केहू आए होत, तो थोड़ो ना बनत कुछ। उहे न ललका दीदी, उहे बतिया है। यही के नाते हमरे देहिया मा आग लाग जात है, आग ललका दीदी। बुढ़नचो बहुत घमंड मा हैं, जब से बिटिया आए हैं इनके, हमरे सब यही हैं ललका दीदी। देखा जाए कब तक इनके बिटिया हियाँ रहत हिन, कब तक बनावत खवावत हिन इनका। का हुए, तोहरे सब बड़बड़ करत हयू? ए बहिनी, हमरो खनवा निकार दियो, लड़कनो खनवा निकार दियो। हमरे सब खाए ली और लई जाई तनी लड़कन का खेतवा ओतवा घुमाए लाई, दुई चार मुठा घास वास उखाड़ लाई। हमरे सबके नात बात आवत रहे त ये बुढ़िया, ये भतार काटी डैनिया, वे दाल भात सब्जी रोटी वे बनवावे। देखो दलिद्रिनिया के, मंगतिनियन के कैसे खवावत हैं, मटर पनीर पूड़ी गाजर के हलवा कुल हुरवावत हैं भतार काटिन लोगन का। हाँ रे झिनका, बुढ़िया हमरे सबके लिए कब्बो कुछ नहीं मंगवावत रही, ना कब्बो पनीर, ना कब्बो गाजर, कि अच्छा हमार पतोहिया इतना दिन भर करत हईन, मरत हईन, अच्छा लाव मंगवाए दी, कुछ खवाए दी एक आध दिन, लेकिन नाही। अरे रोज रोज नाही लौतीन तो चले वाला रहा, लेकिन हफ्तवा में, महीनवा में एक आध दिन तो ले औतीन। अरे वे दाल भात सब्जी रोटी खवाए दियत हईन, वे बड़ी बात है। हमरे सबके लिए तो उनके एक चवन्नी ना निकले, एक चवन्नी। अरे दीदी, देखत है तीनों जनी के, तीन के तीनों जनी एक्के खबरक नहान हईन। अरे जाए दियो बहिनी ये सबके बातचीत, जब से हम आए हैं तब से रोज सब झगड़ा करत हैं। कब्बो ऐसन दिन न बीता हुए जब ये तीनों जनी तमाशा न देखाए हुए। अरे कलिहे झगड़ा भय है अम्मा से और ये तीनों जनी से। कलिहे से सब जनी कहत हैं कि अब हमरे सब नाही बनावा खवावा जाए, तुहे और तोहरे बिटिया का, तोहरे नात नातिन का, आपन तोहरे सब बनावा खाओ। तो का करी, बनावत है ना आपन इहे अलगे दुई कोर। बनावे खावे में इतनी नौटंकी करत हैं रोज के रोज, एक दिन के रहा तो एक दिन के। अम्मा के तो बेचारी के रोज कुल सुनावत हिन। बेचारी अम्मा यही भतार काटी तीनों जनी के चिंता में गली जात हिन। बेचारी अम्मा का देखत ही केस हड़वा हड़वा देखात है। ये डाइन लोगे ना कुछ खाए का दिए ना पानी दिए और झगड़ा रोज करिहैं, रोज के रोज दोनों तीनों टाइम। जब तक कुल मिली एक झपट्टा कई ना लिए झगड़ा, तब तक मजाल है तीनों मिला एको काम कई लिए। ए ललका झिनका, का कुल बतुआत हैं रे खुसुर फुसुर? ए दीदी, का बतुइहैं, हमरे सबके बुराई चुगली बतुआत होइहैं, और का बतइहैं, और का बतुआए वाला बात हुए सबके पास? अरे जाए दियो, बतुआए दियो। ए झिनका, देखो बड़की नंदिया, छोटकी नंदिया कैसे नाही बोली हैं हमरे सबसे। जब से आए हैं अपने घरा से, तब से हमरे सबसे कुछ बोली नाही। ए ललका दीदी, हमरे सबसे काहे बोलिहैं? हमरे सब दुश्मन होई दुश्मन। अरे वे सबके माई सिखाए नाही होइहैं कि ना बोली वे सबसे, तब्बे तो नाही बोलिन, नाही तो जब आवत रहिन तब हमेशा बोलत चालत रहिन। अरे झिनका, केहू का केहू लाख सिखाए हुए, लेकिन अपनो बुद्धि विचार होए के चाही। यहू नाही सोचिन कि चलो अच्छा भौजाइन से अकवार उकवार दे दी, हाल चाल पूछ ली। अरे ललका दीदी, इतना नीक नाही हिन वो तीनों जनी जोन तू सोचत है। जोन माई कह दिहैं वे धिया लोग करिहैं और जोन धिया कह दिहैं वे माई करिहैं। नंद हमार घर लुटनी है दैया रे दैया, नंद हमार घर लुटनी है दैया रे दैया। सास मांगे कंगन, जेठानी मांगे हार, सास मांगे कंगन, जेठानी मांगे हार। नंदी हमार मांगे कुल गहना है दैया रे दैया, नंदी हमार मांगे कुल गहना है दैया रे दैया। नंद हमार घर लुटनी है दैया रे। दीदी, देखो तीनों जनी का, केस गाय गाय हमरे सबका बिराव चमकावत हैं। ए बहिनी, ये सब का सोचत हैं कि हमरे सबके मुँह नाई है? अब बताइत हन हम ये सबके। अंगने में झगड़ा मचावे रे नंदिया, अंगने में झगड़ा मचावे रे नंदिया। ए दलिद्रन के बिटिया, तोहरे सबके बहुत ज्यादा चर्बी चढ़ि गए बाय। हमरे बिटियन का जौन मन कहत है तौन गाय गाय जौन सुनावत है, अब्बे तोहरे सबका हम घरे से निकार दियब, तब्बे सोझाबू। केकर मजाल है हमरे सबका घर से निकारे का? अरे निकरे तोहार बिटिया घर से, तू निकरो, हमरे सब काहे निकरी? रहे दियो अम्मा, ये सब जनी के मुँहे लाग के तू का करे आपन जीव जरावत है? तू सहिए कहत हिउ बिटिया, हम हार चुकी हन ये तीनों जनी से। ये तीनों जनी एकदम बौरान हइन, एक्को बतिया सुनबे नाहीं करतीन हमार, सब अपने मने के करत हिन। भैया लोग, अगर आप सबका ई वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।